छोटका, ए छोटका। हाँ दीदी। रेडी होइ गयू? हाँ, हम तैयार होइ गए। अच्छा, चला, अच्छी बात बा, तैयार होइ गयू। वैसे करिया साड़ी में अच्छी लागत हऊ तू। हाँ दीदी, तू कहत रहू, एक नाते खरीद लेहे, पहिन लेहे। हाँ, सुंदर लागत हऊ। हाँ। और पाँच छह ठे साड़ी कहे रहे रखे बिना, पतोहिया के दे बिना, रखू? हाँ, रखे, लहंगो रखे है। हाँ, लहंगवो दइ दुहू, और गहना गुरिया? हाँ, रखे है। हाँ, केतनो ना अपने पतोहू के छेंकई चलत ही त लागई चाहे ना। तब का दीदी? हाँ, एक काम करा छोटका, जा मोबाइल लियावा, फोन कइके उनका सबके बताई देई। अच्छा। कि ज्यादा कौनो व्यवस्था जिन करिहीं, परेशान न होइहीं। जानत हू न, उ सौतेली है, वैसे उ सबे करन न जइहीं कुछ। हाँ। त बताई देई, बाकी इहीं से हम सबे मिठाई उठाई लेहे चलबई, अपन खाए पी लेबई। तब का न, कुल सामान। जा फोन लिया, हम बतियाई लेई। ठीक बा। समधिन से अपने बताई देई, नहीं त कहीं बताइन नाहीं, वैसे चली आइन। वैसे बतवइया त नाहीं रहे, सरप्राइज देवइया रहे, लेकिन बताई देब, तू उचित बा, खेते ओते में गई रही ही तब। आवा। ले। हाँ, द। जा तू घरे में काम करा। ठीक बा। हाँ, तैयारी फटाफट कुल कइ ले। ठीक बा। हेलो। हाँ समधिन, बोला। हाँ बहिन, कहत रहे आज आवत अही हम बिट्टी के छेकई। हाँ, त अउतू न, हमहू त जोहत अही। चला, अच्छी बात बा, जोहत अहू। हम कहे, नेक काम में देरी कैसन, इतनी नगद क पतोह पाई गई है, अब जल्दी से अपने बेटवा के बियाह कइ लेई की। हाँ, तब का, खुशी भई हो, आवा। छेक छाक लेई, ओकरे बाद दिन तारीख धराई लेई, जौने हमार बेटवा वीजा उजा लगवावई, आवई इंडिया, तबई जाओ बियाह होए। हाँ, आवा, हमें कौनो दिक्कत नाहीं न, जौन हमरे रहे गुड़ पानी तौन पियाउब, और का करब? अरे नाही बहिन, गुड़ पानी के टेंशन तू जिन ला, मिठाई उठाई लइके आवत ही, 10 किलो लियाई कि 20 किलो मिठइया? जौन तहार मन कहे तौन लइके आवा। नाही, जैसे अगर देख होए गाँव में, दई ना पूरा गाँव 20 किलो ले आवत ही, बाँट दिहू, बताई दिहू बिटिया के बियाह परब ना। हाँ, हमरे सबके देखुआरे में वैसे पाहुर बटबई करत ह गाँव भरे में। हाँ, त लेहे अउबई, हमरा सबे में बटत तबई त पूछत ही। और अगुआ राम के कह देत ही, और रेडी होइ जइहीं, तब ठीक बा, कौनो परेशानी जिन लिहू, हम आवत ही। ठीक बा। हाँ, चल जना कहि दे हई, वैसे वो कौनो चीज न लियौतिन न खरीदतिन, लेकिन एक दइये कहि देहे, सोचबो करतिन त अपन धरे रहई। हमें त अपने पतोहू से मतलब, हमें नगद पतोहू चाहत रही, हमरे बेटवा बिदा नगद के मिल गए, अब और का चाहे। तैयारी कइ लिहू छोटी, चली फट्ट से निकली। अरे नहीं यार, आज मैं क्लब व्लब नहीं आ पाऊँगी। क्या है, रोज़ मन भी नहीं करता है आने जाने का, और आज थोड़ा मूड भी ऑफ है। अरे यार, डेली थोड़ी ना पीने का मन करता है, इतनी भी बड़ी पियक्कड़ नहीं हूँ जितना तुम लोग मुझे समझ रखे हो। हाँ, समझती हूँ तुम लोग की हर बात। अरे बाप रे बाप, अच्छा रुको। हे सौतेलिया, सुन, सुन, सुन। का भा दीदी? अबहिन तोहार देखुअरिया खाली भय बाटे, बियाह नाय पड़ा बा तोहार, कैसन साड़ी पहिन पहिन घूमत है रे? वो हमार छेकैया है ना, हमार बूढ़ा ये भेजवाइन है आज। अरे बाप रे बाप, देखुआरी बा तोहार? पहिन के दौड़त हइन मनीष मल्होत्रा के साड़ी, जना कुकुर भय हइन, यस दौड़त हइन। हमार उतारा उतारा रोज पहिनत रहू, आज तोहार किस्मत नगद होइगे बाटे, नवा नवा पहिन के घूमत हऊ। कनो नो के पहिने हऊ, कुल वहीं से आइ बा का तोहरे? हाँ, बूढ़ा भेजवाए हैं कुल। बूढ़ा भेजवाए हैं। जाई, तैयार होइ जाई। अब केतना तैयार होबू? एतना त लिपना पोतना किहेन हऊ, केतना और तैयार होबू? केतनो तैयार होबू, रहबू सौतेलिए समझू, सगी न होई जाबू। जैसे बहुत कूदत हऊ, देखुअरिये भय बा, ओही में मार कूदत है ना, जे हमार छेका है, छेका। इन्हें बताइब हम बियाह में इनके जगह पे ना हमहीं बैठ जाब। चला ठीक बा, जा भागा यहाँ से, आपन सड़ियल मुँह लइके। जब एका देख लेई त हमार दिन खराब होइ जात है। वैसे माने के पड़े, इनकर तो किस्मतियो नगद रहा है, इन्हें सब पसंद कइ लिहिस, हमें को पसंद नाई किहिस, का बताई, हमार तो नसीबिये जरा रहा है। जाए द्या, इनके जगह त हम बैठबे करब, का इनकर बियाह होइ जाए देब का? जौन सामान वामान लइहें ना, कुल अपुआ धइ लेब, इन्हें देबे नाई करब, आग लागे जाए। ए बिट्टी, हियाँ आओ। जीव तो जरत है हमार। का बा मम्मी, बोलाऊ है? बोलाए हैं, जा उनका कह दा तैयार होइ जइहीं, साड़ी पहन लइहीं, ड्रेस जिन पहनिहीं, वह दिन के नाई। अरे बाप रे बाप, तैयार होइ जाए कहत हऊ, वही तो पहिले चार हाथ के साड़ी पहन के कूदी हईन। आज आवत हईन, देखे न उनकर बूढ़ा फोन करे रहीन। हाँ, हम उस कहते हैं, छेकै बिदा हम्मे आवत हईन। हे मम्मी, कहते हैं, हमरहू गाड़ी हरदी उरदी लागे, खाली बस वही के लागे? काहे के ना लागे? हेरत रहे तोहइन बिना, फाट परिन वो। एक पनिया ही लेके नाहीं जाए चाहत रहा। काउ करी, हमहू तो छिनारी के बीड़ी धुकत रहे, वरना का करे, ओन्हे पसंद है कि होतिन, हमही के पसंद कइ लिए होतिन। तुहूँ तो लगो खाना वाना ओसे बनवावे, तो ओका पसंद कइ लिहिन। और वही सबके सामने पूछू दिहु कि चिनिया नाहीं है खिरिया में, कहे नाहीं ना हो। कह दे हो तू बिसर गए। सही कहत हऊ। सुन तू पार दो तो हईन हमार। जा तुहूँ तैयार वैयार होइ जाओ, चट्ठ मनई दुआरे अहीं त ऐसे रहबू का? आग लागे जाए, हम केथा बिदा तैयार होइ, जब उन्हें पसंद कियो तो पहिले कूदी हन मनीष मल्होत्रा के साड़ी डिजाइन के, उनकर सास भेजे हैं ना, पहिने वही। पहिने दे, केतनो कूदे दे, समनवा आए त लेब त हमही, का उन्हें देब का, जानता हूँ। कहत है ना मम्मी, उन्हें जिन बैठाऊ, दुल्हनिया घूंघट में रहे, हम बैठ जाब, जब बियाह होइ जात करबे का करिहें? हाँ, तब का, का छोड़ देइहीं क्या? हाँ। तो छोड़बो करही तो छोड़ौनी तो देख परे। उ तो देबे 9 लाख लगाइ देबई। हाँ, कहा 15 लाख मांग लेबई की? चल गिलास उलास धोइ ले दू चट्ठे और पानी की तैयारी करा। का पानी की तैयारी करी? हमारे इतना बुरा दिन आइ गए बाटे। सौतेली फौतेली के लिए हम चली पानी की तैयारी करी। एक ठो सरवा उहो दिन रहा हुआ, हमें पानी लाइ लाइ देत रहे, "लिया दीदी पी लिया, खाइ लिया।" और आज सारा इहो दिन आए बाटे कि हम उनकर चली नौकरानी बनी न। चाहे एक दिन की बात बा बिटिया, संभार दा, ओकरे बाद देखा जाए। हाँ, सही कहत हऊ। अब मीठा तीठा थोड़ा मंगाए है, वो बिस्कुट खिया के पानी पियाइ देबे। वैसे कहे है हमरे कुछ बा नाई, उनके चक्कर में का करब, अपन घर लुटाउब का? हाँ, सही कहत हऊ। और जानत हऊ मम्मी, हरवा उरवा कुल अइबे करे, कुल तो हमही लइ लेब, ओकरे लिए हम नौकर चाकर कुल बन जाब। तब का, चला। और का, कुल तो हमही पहिनब ओके बाद ना। हाँ। एक दिन नौकरगिरिये कइ लेब तो का होइ जाए। और का, चल। चला। छोटी, आवा, कुल तैयारी होइ गई, चला, लेट होइ जाए, देखा तऊ संझा होइ लाग। हाँ दीदी, कुल होइ गवा, चला। अच्छा, कहाँ गएन हो? के? अरे अगुआ राम, और के? होइहीं, इहीं कुछ रखत ओखत होइहीं, काम वाम करत होइहीं। आवा बाबू राम तो हऊ, तू तो पछरा ही रहत है। अरे मलकिन आए। आए। का मलकिन? का मलकिन का? एके रिश्ता बताए रहे इतना बढ़िया, अब जच पट गवा बा। आज चलत ही छकैया करा, यही लागे दिन तारीख धराउब। चला मलकिन, कौनो बात ना है, त चला बैठत जे गड़िया में। हाँ, गड़िया में बैठत है, ई कहत रहे, हवा पराते में सामान रखे हई, और वह निचवा में जे डब्बा डब्बा में रखे हई ना, कुल सामान लेके आवा, चला गाड़ी में रखवाई दे। चला ठीक बा मलकिन, हम लइके आवत हई, तू सब तैयार हो जा, फट से बैठे। हम सब तैयार हई, जा लइके आवा। ठीक बा, लइके आए। हाँ, एनहु बढ़िया आदमी हन ना। हाँ। अपने हियाँ जे रहत है, बढ़िया ही रहत है, बाद में भले रंग बदल दे। हाँ, धीरे धीरे मनई बदल जात है। अरे मलकिन, का कुल भर ले हो? उठत नाई न का? उठत नाई बा, ई कुल देख का जरूरत रही? अरे अबे ई त कुछ नाई है, एसी ज्यादा सामान अबे गाड़ी में रखवाए है, अबे वह नीचे दू ठे डब्बा में मशीन उहो ले आवा। अरे मलकिन, ई तो हमसे उठते ना, देखत हऊ, गोड़ हमार थामा ना कही जाता। अच्छा जल्दी जल्दी चला, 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 चला। देखा गिराया जिन। बहुत महंगा महंगा सामान, सोना चानी, उही में हीरा मोती कुल रखा बाटइ है। ऐसे दइ दिहू है, आजकल के मनई में भरोसा न करे चाहे। अब दीदी तोहे तो दुहू है। अच्छा आवा चला फटाक चली। चल। अरे बप्पा रे बप्पा, खोला हो। अरे केहू जने खोला, बड़ा वजन बा। अरे आए। अरे राम राम। कहाँ गए सब नौकर चाकर? अरे मलकिन का बताई, तू हमें दे दू, हम लइके चला आए। अब इतना मलकिन का भरे के जरूरत रही, कुल साड़ी फाड़ी। जा, जा, डब्बो लइके आवा। कुल लइके आवत है मलकिन, जितना सामान बा। गेहुआ चौरा कौने ओरी रखा बा? गेहूं चाउर नाई लइ जाए के बाटा ये भाई। अच्छा, ठीक मलकिन। उ ढाला में जाए, अपने चार चक्का में गेहूं चाउर लादा तोहे लागता। पीछे वाली गाड़ी में रखवाई देत हाँ, उ ढाला में जाए। अब तू रखा, हम सब गाड़ी में बैठे जाता ही। ठीक बा, तू बैठा, हम धइ लेत है जल्दी से। चलो छोटी बैठो। का जरूरत रहा इतना सामान देख, पता न का का मलकिन कुल भरे हइन। एमन त लड्डू छपा बाटे, लड्डू बनवे वाला हौ का? मोमोज छपा बाटे हो, आजकल का बड़ा रीति रिवाज बाटे, कुल दइन आवत हइन। हाँ, आवत है, उहउ लइ लेब। जल्दी करा, इही मोमोज खाई लेबा का? दौड़ाइन आवत है। अरे बाप रे बाप, के चद्दर बिछाए जात बा? भतारे बिना इतनी बौरान हऊ, दौड़ी आए हऊ चद्दर बिछावे बिदा। कहियो हम लोग के लिए तो इतना नाय किहू, मम्मी पाल पोस के इतना बड़ा किहिन, तब नाय कि हाँ अपने मम्मी के लिए चद्दर बिछाए देई, तब तो सौतेली के सौतेलिए रहू है। अब बहरी मनई आवत हन, तनी अच्छे से बिछाए देई, बैठी उठी हैं दीदी। बहरी मनई ना, तोहर सास आवत हईन, छोटकी सास आवत हईन ना, यही बिदा बौरान हऊ। आ कुल हमार उतारा पुतारा पहिने रहू, भलवे से तुहें हम सब बासी तेवासी खियावत रहे, कुल उटुक जिन देहू। अब देखा झुमका झुलाए घूमत हऊ, मार उड़त हऊ, जमीन पे तोहर गोड़वा ही नाय पड़ता। का भा रे बिट्टी? का भय का देखत हऊ, दौड़ी आवत हईन, चद्दर बिछाए जात बा ना, इनकर सास आवत हईन ना। तो बिछावे दे तू न, गहनवा ना लेवइया हऊ का? हाँ मम्मी, हम तो बिसर गए रहे गहनवा हमई का मिले। नहीं काम करत। उहे तो इतना बुद्धि। बिछा ले बिट्टी। ये काहे बिछाइहैं? एक दिन ताई हमई नौकरानी बन जात है ना। तू रहाई दे, हम बिछाई देत हई। ओके ताई हम हइये हई। बिछावा। जाए तो आज के दिन छोड़ दे। हाँ। आज के दिन हमही सबे नौकर बन जाबे। सही कहत हऊ। बैठाउ तो पानी पानी तो हमही देइ पड़े। उ तो देहइन का पड़े। मारा एक्शन मारत हईन, धाइयाँ से सही करत हईन, धाइयाँ से तनको सिलवट न पड़ा रहा है ना। हाँ, गोड़े भुइँ नाहीं परत है, जैसे लागत अब कबहूँ अउबे न करिहीं। हाँ। परी होई गए हैं। वैसे काम करे के कही तो धीरे धीरे जाए, जैसे मेहंदी लगाए रहे। चलो, चल। चले जाए। बैठा देवरानी जी। वैसे अपनी के नहीं है, हर जगह व्यवस्था नाई रहतई। अपने हियाँ कहाँ 10-10 सोफा, नौकरउ सोफा बैठत हन, और ओकरे बाद चार चक्का, चार चार पाँच पाँच ठे फॉर्च्यूनर। जानत हू है, यहाँ दइया हमार बेटवा कहे लंदन से आउब जी वैगन लेबई। अच्छा। हाँ, और भाई हमार कितना राजा आदमी। तब का ना दीदी। हाँ, एक से एक अच्छी अच्छी गाड़ी चलत है। ये देखत हऊ मड़हा बा, लेकिन अपने के लड़की अच्छी मिल गई छोटका, और का चाहे, है कि नाई? हाँ, जना हमें सबके राह के भैया। हाँ, और चिंता जिन करू, 1 रुपया इनसे सस दहेज न लेबै। हम तो सोचे हई 1 करोड़ रुपया खर्चा कइके खूब बढ़िया से जौनपुर में शादी करी न। हाँ, अच्छा लागे खूब। तब का, एकलौता हमार बेटवा। हाँ। सोचत हई रोल्स रॉयस बुक कई देई, आई जाए दिल्ली से, वही से हमार बेटवा आवई बराते, एकदम कचकचवा बरात लागई। तब का? लग्जरी जौनपुर के टॉप बरात में से एक है ना। हाँ। हाँ। अब कभो थोड़ी न होए शादी। अरे बहिन, बैठे, बैठे। कौनो दिक्कत त ना भा आवे में? नाही बहिन, कवन दिक्कत होए, पा लागी। अरे हमहिन गोड़ धइ लेत हई, पा लागी तू। अब तू नाई धरू, लजात हू, छोट बड़ा देखत हू, त हम कहे हमहिन धइ लेई। बेटवा के माई है वो, हम त केतना होई त। इहे एक्कै चीज ये त हमेशा कहत हू कि नाई। हाँ। बेटवा के माई हऊ, बिटिया के माई हऊ, हर जगह इहे एक्कै बतिया। तोहार आँख फड़फड़ात ना, कुछ अच्छा ही होए, देख लिहू। नाही, कनिका चला गवे यहाँ गर्दा सर्दा। अच्छा, दा देखी। रुको, ऐसे ऐसे कह दे। हाँ। लियाई पानी वानी पी ले जा तब। नाही बहिन, पानी न पियब। जब तक अपने पतोहू के छेंका न कइ लेबै, तब तक पानी न पीबै। तब का न? हाँ, ए छोटी, तू जा गाड़ी में, पहिले जा, उहीं शीशा लगा बा, भाफ लइ ले, देखा आँखी में का दिक्कत बा, और उनका कहा सामान पूरा लइके आवई। ठीक बा। हाँ, पर्स रख दही। तब पानी न पियत जाबा, तब व्यवस्था करी तब। हाँ बहिन, चटाई उटाई बिछाई दे बढ़िया से, और लड़की के बोलाई दे, साड़ी ओड़ी तो उन्हें हरियर के पहिले ही भेज दे रहे, अपने पतोहू के हरियर साड़ी भेजे रहे बहिन, इही के नाते देखत हऊ हमहू हरियर झुलाए लेहे। हम कहे जौने सास पतोह एकदम मैचिंग मैचिंग लागी। मैचिंग मैचिंग लागा। हाँ, चल बहिन, तब तू बिछावा उछावा। इनका त बहिनो कहे में लाज लागत आटइ, हमका इतना ऐंठोल हइन, उहइ हाल बा, बाप पदही न जानइ, पूत शंख बजावइ। एक नान क मड़हा बाटइ, उहउ जब आन्ही आए तब उड़ि जाए। लेकिन रुबाब देखा, स्टेज में ऐंठत की जात हइन कि हाँ, हमें लागत अपने जी वैगन में बैठाए लेबै त औकातइ भुलाइ जइहीं आपन। आवा छोटका। दीदी आवत हैं लइके। अच्छा, कहि दू? हाँ। निकाल लियावा धीरे धीरे, कुल सामान लियावा, आधा लइ चला उहीं धरा। तब का न? अरे मलकिन। अरे बाप रे बाप, रख दे, रख दे खटियो पे। एनिहे उठावत हैं। जा उहो समनिया ले आवा, का बैठत है? रह जा, तै सोहता आई ले दे। पानी देवाई का? नाही, 2 महीना से दमवा वाला बीमारिया उठाए, जब से गर्मी आई। तोहे देत ही 50,000 रुपये, ले जे दवाई कइले। रह जा, मलकिन लेके आवत है। हाँ, पैसा के नाम सुनी ही देखू। हाँ। पैसा के नाम सुनते इनकर दमा, बीमारी, इर्गी मिर्गी कुल भले होइ जात है। तब का? खाली इनकरे ऊपर वहाँ 500 के नोट धइ देई, नाच देई ही तुरंत ही। हाँ। हाँ। अरे हो लड़किया, देखू कैसे नाचत आटइ, यही समय कूदता। तब का न? हाँ। अच्छा भवा ओसे बियाह नाई करे, अइसन कुदनी पतोह नाई चाहत रही हमई। तब का ना छुछमाछर भई बे। हाँ। ए मलकिन, एक ठे बात बताऊ तू। का? ई कुल त लियाऊ ठीक बा, सोना चानी और कपड़ा लत्ता। अरे ई मशीन है अंडा उबाले वाला, हमार पतोह नाजुक बा, ओका देब अंडा उबाल उबाल खाए। ई अंडा उबाले? हाँ, वा मोमोज बनवे वाला मशीन। मोमोजवा वाला त मलकिन हम समझे न, लेकिन ई लड्डू छपा है। लड्डू ना, ई देसी अंडा है, पियरका वाला, महंगा आवत है। ई कुल बारे में सब का जाने गरीब लोग। रखा। लेकिन मलकिन, टोपे में उबाला त ठीक होती का है? अरे जब ले टोपे में उबलबा तब से आजकल का फोरिया बा तू, फोरिया बा। नहीं मलकिन। धरा, धरा, मलकिन, मलकिन कहि के वहाँ फोरिया बा, नुकसान कइ देबा 5000 का। अरे तो जौन कहे रहू भुलाऊ जिन। काऊ? अंगूठिया और चेन। हाँ, हाँ, काहे भुलाबई? तू एक अंगूठी बिदा मरत है, तोहरे मेहरारू क हार देबई। हाँ। हे मलकिन, ई मोमोज छपा बा, त एमन मोमोजई बने कि चाहव छपी बने? रुक जा, तो चिनारी के। ए मलकिन, रुका, हम खोली। रुक जा। हमें खोल ले दे। जे खाई ले, मोमोजो खाई ले। हाँ, नहीं त मोमोज, मोमोज कहीं ना आए हन, खाई लेबा जैसे आ जाई। जा गाड़ी में बैठे तू। मलकिन, हमारी कहे के मतलब नाहीं रहा, ओकरे बगलिए चाउमीनो छपी बा। उहो फाड़ के दे, खाई ले। नहीं देखा। हे का मलकिन? पगलवाई नहीं ही दूसरे घरे आई। मोमोजवा त या छपा बा, या चाउमीनियो छपी बा। स्टीम मशीन है ना, तो उहो स्टीम हो जाए। धरा तू पहले। मतलब हम एमन बैठ के नहाए सकी थे ना भाफी से। ई पागलचोद आदमी। हाँ, नहाऊ सकत है, गड़ियो धोई सकत है, जा। जब इतनी बड़ी बड़ी चीजें में अंडा उबल जाता, हाँ। मोमोज बन जाए, तो का मतलब है बाटे? हाँ, हाँ। नहाऊ ले स्टीम से। चला, चला, जा तू बैठा। एता छिनारी प्रमोशन कई देता है नेकर। तब का? फ्री में। हाँ। हाँ। हे मलकिन, और समनिये कुल कठरवा कहाँ उतरवा? और कुल कुल लई चला घर में धरा। हाँ, यही दुअरवा रखबा का, फिर लई जाबा? बोला लागबा का तोहरे? नाहीं मलकिन, 2 मिनट सुनत नाहीं हन कहत है ते। तोहरे पक्का को लेटरिन लागबा, धाई धाई धोती उठावत है। जा हगियावा। नाहीं, हम सामान उतरवा देते। हाँ, जा। अरे राम रे, इनकर नाम मेलहना रखि देई तब नगद बाटई। उहई है भाई क्यारा। बहिन का भा बिछाई भऊ? चला, चला। चला। फटस छेंकी छाकी चली। तब का ना? आवा बहिन, आवा, आवत जा। अरे पतोहू। गोड़ लागत है मम्मी। खुश रहा। गोड़ लागत है चाची। खुश रहा। सुंदर लागत हऊ, देखा। हम मनीष मल्होत्रा से फोन कई कहे रहे, अइसन साड़ी डिजाइन किहा कि हमार पतोह पहिने त हाँ। अबे चिंता जिन करू, तोहे बिना 1.5 लाख का लहंगा और ओकरे बाद 1-1 लाख का साड़ी 10 ठे ऑर्डर करे हई। बियाहे में आए पहिनू, मजा आए कि नाई? ठीक बाटे मम्मी। हाँ। हे मम्मी, 1.5 लाख के लहंगा। इनका देखे आँख फूटत हमार का करी। देखो तो मन तो करबे झोटिलवा नोच लेई। लइया बस समनिया हो, अगुआ राम। आवत है मलकिन। तू तो पछराई रहत है हमेशा। तू तो दौड़ाई ना आवत हऊ। हाँ, हमरा उ गलती बाटे। एक दइया कहि दे खटिए पे लियावा, एक दइया कहत है यहीं लियावा। बेचारू अब उमर होता। तब का? कितना बोलत हिन इनकर बूढ़ा पकड़ पकड़, लागत है इनका जाते बेला नहीं छुई। हाँ, सही कहत हऊ। अब हाय जइहीं, जइहीं, भले तोहार बिया नाहीं भइया। हाँ, देखो। लइयावा, लइयावा। ला मलकिन। अरे बाप रे मम्मी, इतना सामान। हे मम्मी, मन तो करत लपक के कुल लई लेई हमही। मम्मी, देवाई दे यार। चुप रह तू, अब हाँ पहिरू। घर मिले ना, हमही का तो मिले। हाँ। चला, ज्यादा खा लेना, झोटिलो नोच के लई ले। धरा, धरा। ला, ला, ला। ला। और ले आवा। रह जा, मच्छर फच्छर भनभनाए लागत हन। चूड़ी देखत हऊ कितना लियाई। हाँ, सोने के वर्क बा। पर्सिया में लगा सोनोई बे हर बरवा का। हाँ, ई गोल्डन वाले में ना। हाँ। लइयावा, लइयावा धरा। कावे सब भिसिर भिसिर करत हईन। कौनो चीज बोले के रहे, जोर से बोलई। पिछऊ बा। मलकिन जवन चढ़ावे को उहई मंगावा, कुल समनिया वहीं रहई द। हम तो कहते हम पागल हो जाब ढोर ढोर। अच्छा, और जवन कुल लाई बाटई ना, और कुल काजू बादाम 10 किलो, 20 किलो मीठा, कुल चीज भीतर कराई दे। चल, कुल पहुँचवाई देत है। हाँ, जा। ल पतोहू साड़ी। हमार तो जिउआ जरता। कुल एक कुकुरी के मिलत बा। कितना खुशी भई हैं। इना जानथन लतिया वो वहाँ घर में। तोहू हथवा लगाई दे चाची हऊ। हाँ, ला। ई एक लहंगा, ई दुई लहंगा। हम सोचत ही लाद देई वहाँ पतोह तो पा जाए कि नाहीं? आग लग जाए। हाँ, धई दोहराई, अपने मम्मी के दई दे रखाई। लावा, लावा दे। हम ही लाई ले ना। ला। तोरे ऊपर निक लागे। दुपट्टा। सही कहा था मम्मी। एमे दुलहिन पूरा अच्छा अच्छा हुडा ब्यूटी, मैक कॉस्मेटिक, शार्लट टिलबरी, कुली क अच्छा अच्छा लिपस्टिक बाटे और नेल पेंट बा, हर एक चीज मेकअप क सामान बा ना। एका तू रखू और केहू के जिन दिहू। ठीक बाटे। हाँ, ले, महंगा महंगा सामान है। आजकल ना सब मांगे लागत है। और हम अब हाँ फोन कइ देबै बहिन, एके गाड़ी आवत ढाला, ओमे 2 कुंटल गेहूं, 2 कुंटल चाउर और एक बोरा चीनी, एक बोरा दाल, गरम मसाला और ओकरे बाद काजू, बादाम, हर एक चीज और 10 बंडल अंडा पूरा भेज दे है। हेया मशीन, जब तक बियाह परा रहे, बियाह न भराए, अंडा उबाल उबाल खाऊ ना। ठीक बा। हाँ। अरे बाप रे, हम तो पहली बार देखा था मम्मी, देख। एकर कुल का जरूरत रहा है, जौन मेन मेन होए उहे दे बस। अरे काहे नाई जरूरत बा, कुली चीज के जरूरत बा। जना हम सबे नौकरानी भए हो, ला, चली जात हई। मशीन खोल के दे देत ही, नहीं त कहबू कि डब्बा देहे हईन। ला, मोमोज बनाई के खाऊ पतोहू, सीख लेहू, काहे कि हमरे बेटवा के बहुत पसंद बा ना। बेटवा हमार चाइना जात है, धाई सिंगापुर जात है। रोज बनवाई बनवाई इनसे हमही सबे खावा जाए। हाँ, सही कहत हो। बनाई ही थी। उहे तो। आज हम सब नौकर है, रोज ते नौकरानी रही। सौतेली फौतेली हैं। ला धरा जाए, जौन मिलत है। एकर रोज एकर खेतोहिन लगाऊ लिपस्टिक। लगा ली। तब यह ना देखत हन, चेक कर ली। हाँ। लगा लिए। नहीं, कहा था ना, वहाँ शीशा में देख के लगाऊ। बड़ा मेल मेल के बाटा है। ला, ई देखा तोहे बिदा हार बनवाए हई, ई दुई तल्ला हार बनवाए हई, ई एक हार बनवाए हई, और एक ई बनवाए हई, और ई झुमका बनवाए हई, तहे लरी बिदा ना। कुल अच्छे से रखू, ख्याल रखू ई कुली के, सोने का हई। अबई त ई खाली गिफ्ट समझ, बियाहे में अबई तोहे 1 किलो सोना लियउबई। हे दीदी, एके पहिनाए दे तू हरवा। नाही, जानता हूँ आँख होइ जात हवे, केहू के न पहिनउबई। ला। अच्छा। रखा अच्छे से, ख्याल से। और ई नकली ज्वेलरी है, ई कुल लहंगा पे सेट पहिनू, ई कुल चूड़ी पहिने बढ़िया से, और कुल सामान हला ला पराता धइले। अरे बाप रे बाप, मम्मी, इतना सोना! जाए दे, दे दे, तू न पहिरबू तो हई। उ तो पहिनबे करब, लेकिन हमार जीव जरत बा, इन्ना कुल इतना दे देते। अरे बाप रे, तीन तल्ला झुमकियो बाटे। का करबू, एकर किस्मत ये तेज रहा है। सही कहा था वो। और का का निकलत बा? अरे बाप रे, उतना बड़ा बड़ा हार मम्मी हम्मे देवाई दे यार, कुल सोने के बा। चुप रह तू, का फैया, तू पहिरबू तो हई। अब हर बस पाइना मिलत तो एक अब डंगिया का सौतेली का तो तोरे ऊपर निक लागे, देख कितना निक लागत। अरे वाह, एकदम बढ़िया लागत बा ना। हम तो पहिन के हीरोइन लागब, या बानर हईन, बानर अस लगी पहले तू पहिन लहू, तब जइहीं लेके दे देब उनकर उतार पुतार। का आज इनका पहिने देब का, पहले जानता हूँ। सही कहत हऊ। सब दिन उतार पहिनाए है, त आजुगो पहिरे आउब। पहले कुल लिपस्टिक उपिस्टिक लगा लू, हार ओर पहिन लू, चूड़िया कुल पहिन पहिन एक दिन घूम ही आऊ। और का? तब जइहीं लेके अपन कुल लाद देवे। और ये कुल दे हैं, ये कुल तो बनइहीं, नौकरानी हबे किहिन, बने बने देहीं, हम तो खाब खट के बैठ के आराम से, का करेंगे? नौकरानी हबे किहिन, पहिले के नौकरानी हैं, जना आज के नई नई नौकरानी बनी हैं। हालांकि धाई दे लिपस्टिक, ये नखल पलिश, ये कुल ले हाँ, कुल धाई दे। हे मम्मी, देखवारी में खाली इतना सामान आए बाटे, बिहावा में ये सब केतना दे हैं। हमें का जनी काव खाए के तू पैदा किए रहो, एकर माई का जनी काव खाए के पैदा किए रही। एकर किस्मत इतना नगद, हमार किस्मत सरवा एकदम चौपट। एक ठो बॉयफ्रेंडो नाय पटत, एक ठो सारा नाली कछना पटा बाटे, वहू साथ लागत बा मजूरिये करे के पड़े का। इनकर किस्मत माई केतना नगद बाटे, सौतेली कतौ का। जा। होई गवा जना अच्छे से। छोटी, तोहू कुछ देबू? नाही दीदी, कुल त दई दू। हाँ। दे, हमें दे, दे। अच्छा, ई कवन आदत है तोहार सभे का? अपने पतोहू के देहे नाई, ऊ हाथे में लेहेस नाई, तब से छोरी लेत गऊ। अरे धरत है, छोरे नाई है। चुप, डाइनिया नहीं तो, तई तो और काल भई है। ऐसे नहीं किया जाता है जैसे तुम लोग करती हो। हमारे घर पे रहती ना, अभी चिमटा लाल करके गांड में छुआया जाता है कि नहीं? हाँ, चलो, वैसे भी हमार सब एक टाइम इतना वेस्ट होता है कि का बताई। हमार सब एक 5 मिनट में 5 करोड़ बनत है, जानू, जात ही वेस्ट हो जाए 5 करोड़। लो पर्स अपना, लो फटाफट चलो। बहू अपन ख्याल रखू। ठीक बाटे। हाँ, चोचड़िन के चक्कर में जिन पड़ू, कौनो तकलीफ है बताऊ, एक फोन मारब ना, चार चार ठे आइ जाए गाड़ी, तोहे लइके चला जाए यहीं से। कौनो चीज के टेंशन जिन लो, खाए पिए जाओ खूब। हाँ, चली? चल। सोचत ही तोहे लैंड क्रूजर दइ देई गिफ्ट में, लेकिन ये तो जनता ही होइहीं ओकरे बारे में ना। तब का न दीदी, चला जल्दी। चला, कल तो हमई सबके रेंज रोवर ले जाइक बा। चलबू कि यहीं बैठी रहबू? कुकुर अस मुँह लइके बैठी हऊ। अब वह सब गइन समझू, हई कुल जौन झुमका झाली लटकायो ना, जाइके निकाला। कुकुर अस जौन यहीं बैठी हऊ। जा साड़ी फाड़ी उतार के जा बर्तन माजा। ई जिन सोचे महारानी है, अजुए विदाई होइ जाए का तोहार? हाँ, लागत बा आजे इनकर बियाह पड़ा बाटे, महारानी बन के बैठी हैं, कंटाइन कहाँ के। महतारी त खाए नहीं, हमें सबको नौकर लगाए हैं हियाँ, सामान पकड़ा, हे ही पकड़ा, हाउ हे पकड़ा। मम्मी, कहत है एतना सामान बाटे, उठतै नाय बा। अभी कहत है अंदरहूँ दुई बोरा बा, न जनी काव काव इनके लिए भेज दिहिन। जा उतारा साड़ी, काव बैठ के यहीं हऊ, डोलो नाय जात बा इनसे। जा बर्तन माजी ने आवा, कपड़ा धोई ने आवा कुल। कहत है, एका लइके चली का? अरे तो कुल संगै ले चलबू का, यहीं परतियन धरतू न। धरा। एक ठे परातौ मिल गए पितरी के, और का चाहे? सही कहत हऊ। धर। एकर ले जे पहिर के नाप, तोरे साइज के होए तो उनका थोरो देबे। और का, लइके जात हई। ले जे।